तिवारी बाबू, तोहरे एक्कै ठो लड़िका है, और भगवान धनो तुहें खूब देहे बाटे पियल के, तो हमार तो कहब रहा कि ओकरे बियाहे में तू ऐसी व्यवस्था कइ दियो कि पूरे जवार में केउ आज तक केहे न रहा हुए। पिछले 10 साल में केउ कइ न पाइस हुए, और आगे 10 साल तक सब याद करें कि तिवारी कुछ खवाए रहे, व्यवस्था किहे रहे। अब हमार तो भाई यह विचार है, बाकी अब जेकरे धना भगवान दे देते हैं, खर्चा नाहीं करत, सबसे बड़ा दिक्कत के बात तब ई है। तू तो हमरे मुँह के बात छोड़ लिहा गुस्सियावन भैया। हमरे मन में कुछ ऐसा प्लानिंग चल रहा है, जबरदस्त व्यवस्था करूंगा। वहाँ ऑर्केस्ट्रा के नाच भी रहेगा और खाना तो 36 मेर के बनवावे के सोचा हूँ मैं। सारी व्यवस्था एकदम ऐसा चाक चौबंद व्यवस्था करूंगा कि पूरे गांव में केउ सोच नाहीं सकत, करे तो बहुत दूर बात छोड़ दियो। मने यही कुल दिन का खट्टी तो मनई रुपया कमात है। अब वो का घरा धरे रुपया अंडा दे कि कफने में बांध के लइके जा, वका खट्टी तू बिल्कुल निश्चिंत रहो घिसियावन भैया। देखबो तुहूँ कुछ दिन तक याद रही जवन खाना बनवाऊंगा कि। अब बप्पा खाना दाना चाहे जौन बनवाओ, जस व्यवस्था मन कहे तस करो, हमें कौनो समस्या नाहीं है। हमार खाली यक्कै कहब है कि पूरे ग्राम सभा के अंदर जितना आदमी रहत हैं, चाहे जौने जात बिरादरी के हों, उसे कौनो फर्क नाहीं पड़त, सबके लिए एक समान व्यवस्था होए के चाही। सब एक जगह बैठ के भोजन करिहैं, जवन कुछ दे जाई तो सबका समान रूप से दे जाई। कौनो छोट बड़ा के भेदभाव हमरे बियाहे में ना होई। हम खाली इतने चाहित, बाकी कुछ नहीं चाहता हूँ। ए, सुनत हो घिसियावन भैया, का कहत सारी बहल्ला, हाँ? या बउचट ससुर दुइ अक्षर पढ़ लिख का लिहिन, गाँव के रीति रिवाज भुलाई गए। यस है राम कुमार कि चुपचाप यहाँ से चला जाओ, खोपड़ी ना खराब किहो हमार। जवन जैसा होता आया है आज तलुक, वो आगे होगा, वहाँ कौनो परिवर्तन हो ना पाई, जवन कहे तौन साफ। हाँ हो भैया राम कुमार, जैसे बड़ मनई छोट मनई में कुछ तो अंतर हुवहिन का चाही। अब तोहार बियाह है, तू जमींदार के लड़िका हो, वहन तमाम पूरे क्षेत्र के बड़ मनई आदमी सब तोहरे जात बिरादरी, अटीदार पटीदार, नातेदार सभै इकट्ठा होइहैं। अब वनही के बीच में तू छोट जतियन का बलाए घुसियर देबो तो सबका बुरा नाहीं लागी, हाँ? सब बुरा मान जइहैं, तोहरे मुहारे पे केउ पानी नाहीं पी आगे से भैया। किताब पढ़ के तू अफसर होइ गयो है, तुहैं किताबी ज्ञान है भैया, दुनियादारी लोकाचार का जानकारी तुहैं नाई है। अबहीं वका सिखत सिखत तब सिख पाइबो। तू यह कुल चक्कर में ना पड़ो, जौन तोहरे बप्पा करत बाटे वका वन्हैं आराम से कराई दियो। तू जब जायो आपन ड्यूटी पर तब हुआँ आपन हुकुम आदेश चलायो, हियाँ गउँवा में बिना मतलब के परपंच ना ठाढ़ कराओ। बा घिसियावन काका, ई कवन बात शुरू कर दियो? हम किताब पढ़ के अफसर होइ गए, हमें दुनियादारी ज्ञान ना, यह सब फालतू बात न करो। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, वहीं वह जात बिरादरी रहे ढोवत हो तोहरे सब। तोहरे सब हमरे बियाहे में जौन इच्छा कहे तौन करो, हम केहू हाथ पकड़े ना जाब। खाली हमरे कहे इतना कह दो कि हमहन कौनो भेदभाव न करो। एक पंडाल रही और एक भोजन रही, सबका एक जगह बैठा के भोजन कराओ। ई छुआछूत, ऊंच नीच, जात पात के कौनो चाल चलन हुआँ नाई होई। हमार यका कहब तुहैं सबका माने के परी, सुख से मनबो तौ, और नाई तो जबरदस्ती मनवाई बेका, हमका बताई देत है। आखिर केहू न केहू कहूँ न कहूँ से तो शुरुआत करहिन का परी, तो का हम ही काहे न कह देई? चाहे हमार पूरा परिवार पढ़ा लिखा ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएट के परिवार होए, अबहीं वह पुरान दकियानूसी ढकोसलेबाजी हम जो जारी राखी, तब पढ़े लिखे का फायदा? जवन तू सब हमें समझावत हो इतनी देर से, अब हम कुर्सिया बैठे के बदियो वही मेर जो करे के शुरू कर दे, तो फिर हम अधिकारी कौने चीज के? हम तो सबके लिए अधिकारी हन, आय? हम वही ना देख पाए कि फलाने तिवारी हुए तो इनका काम करे के, फलाने अहिर हुए तो इनका काम नाहीं करे के। हमका सबको एक तरीके से देखना पड़ेगा, एकर हम शपथ लिहन है, तब हम अधिकारी भएन है। यस है, हाथ जोड़ के निवेदन है, बिना मतलब के बात न किहो हियाँ। ऐसा कैसे तू अपने मन के कर लेबो, फालतू बात बतुआए चलो है। यस है राम कुमार, जवन जस हुअत रहा वैसे अबहूँ होई। जब तक हम यहाँ जिंदा हन, हमरे खिलाफ मत जाए तो प्रयास करबै न किहो। जब तुहाँ एका कुल करक बा, तो भैया बियाह अपन टार दियो, हमरे मरे के बाद आज बियाह किहो, जौन मेर मन कही तौन मेर। और ना ले लो लड़किनी, चला जाओ कोर्ट में, हुआँ कोर्ट मैरिज कर लो, हमें कौनो दिक्कत नहीं है, लेकिन हमरे मुहारे पर बिल्कुल नौटंकी करे के प्रयास तो करबै न किहो। मने सुनत हो घिसियावन भैया, इनका अंधी है, यही खातिर इन्हें इतना पढ़ा लिखा के अधिकारी बनाए गए है कि आवे हमार नकिए कटाई है। गउँवा में जतना छोट जतिया मनई सब रहत है, सब हमरन में बसा है, असामी हुए, हमार बाबा दादा कुल जात का लायक बसाए दे रहे। तब उनके हमरे में जब फर्क आज तक चला है, तब का जाई उनके साथे बैठ के हम खाना खाए लागी, हैं? यह हमार धर्म फर्ज कहत है, ई ना हो पाई। हमरे रहत तब बिल्कुल ना हो पाई, मरे के बाद जौन मन कही तौन करिहो तोरे सब। अब यह मेर है तो बाबा रहा जो हमार बियाहवे न करो, तोहरे मरे के बादे हम बियाह करब सारे कहिया। अरे राम कुमार भैया, तोहार बुद्धि विवेक कुछ काम करत है कि कुल एकदम खतम होइ गए हो? ई कलयुग के प्रभाव हुए बाबा, खाली उहै कलयुग के प्रभाव हुए। जबहन छोटे बड़े के, घर के बुजुर्गन के कौनो इज्जत सम्मान रही नाहीं गए। मैं देखत हो कस कहत है कि तोरे मरे के बाद बियाह करब, हैं? यही दिन का खत्ती तुहें इतना आगे बढ़ाई गए रहा। मारे लोभ कइ दिहो तू राम कुमार। इतना नाई हम जानत रहन कि मने तू इतना आगे निकल जाबो। तोहरे बाबा तुहार तीसरी पीढ़ी हुए, यनहू का तू धइ के हेंगाई दिहो आए। तो वही सारे बौचट से पूछो जौन तोहरे पिछवा बैठा बा, वका सारे कहत कहत हमार जीभ खियाई गए कि भैया हो, लड़कन का शहर कहार ना पठाओ तू पढ़े लिखे खातिर, लेकिन यह सारन है बलस्तर बनइबे रहे, बनायो तब बलस्तर खूब नीक है, जेका कोई दुनियादारी लोकाचार का ज्ञान है ही नहीं है। अरे कहत हैं जाओ छोट मनई बड़ मनई सबके साथे गटई जोड़ के खाना खाओ, आज खाना खाओ बाटे, काल कहिहैं जाओ उनके बिटिया बहिन के बियाह कराओ। ससुर मारिन एकदम धसाई दिहिन, हमार कुल खानदान बूड़ गए। खूब नाव किहो तू भैया। अरे थम्हौ बप्पा, थम्हौ, अपने मन के बाटे, जौन मन कही तौन कह डरी है, हैं? यस है राम कुमार, यह मोहारे तो जौनी मेर हम चाहित है तौनी मेर होई। तोहरे मन के कुछ न होई, हियाँ जौन कहे तौन साफ। जब अपने मन के करे के होए तो भैया जाओ, जहाँ तू अफसर भयो है वही ऑफिस में जस तोहार मन कहे तस चलाओ तू। हियाँ गाँव में जवन कुछ होई तौन हमरे सबके हिसाब से होई, यह हमार फैसला है। अब तुहें मंजूर हुए तो बताओ, और नहीं आपन बोरिया बिस्तरा उठा लो, चला जाओ यहाँ से। अगर तोहरे सब हमरे बात पर सहमत होइके भेदभाव मिटावे वाला काम नाई करबो तो चला तो जाबे करब, बिल्कुल चला जाब और सारी जिंदगी लौट के ना आइब। धरे रहो अपन संपत्ति प्रॉपर्टी, हमें कुछ नाई चाहिए। जो हमरे करम में प्रॉपर्टी होई तो हम कमाई बनाई लेब अपना। शिव, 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 शिव। अरे, का करबे लपटियान हमर काहे बाबू, हैं? ला जाए का यक्का ठुत भरे नाती है, मैं पथरे डूम जामी है तुहरे। अब वहू कहिया तू भगा देबे हो हियाँ से, हैं? ई गलत बात है हमर काहे बाबू, हैं? का मसला है, काहे इतना रिसिक रिसा के है सब है मिलकर? हाँ हो मरकाहे काका, इसे तोहार नतिया कौनो घछला तो बाय नाई, पढ़ लिख के उ अफसर होइ गा है, सरकारी मुलाजिम हुए काका। ढेर नाई तो कुछ तो बतिया वकर तुहें मानिन लिए चाही। का मामिला है, काहे इतना देर से तोहरे सब ठाई ठाई के हैं हो काका? अरे छोड़ा चिरौंजी लाल, कहाँ बतुआत हो तू? ये अफसर होइ गए हुए चाहे प्रधानमंत्री होइ गए हुए, बोला जइहें मरकाहे का नाती, मरकाहे का बाप गंगा नाई होइ जइहें। यह घर में जवन कुछ हम कहब उहै होई जब तक हम बाटन। अगर इन्हें अपने मन के करे के होए तो जहाँ ये अफसर भए बाटे जाके हुआँ करें, कुछ न करे दिया जबरदस्ती। और खासकर इज्जत तो नाहीं खराब करे दिया कौनो मेर में। यस कौन टहल करत बाटे राम कुमार, जैसे इज्जतिया चली जाई तहार हो मरकाहे बाबू? एकर बियाह हवे तो करत बाटे, का भा कुछ मामला होइ गा है? लड़किनिया अपने जात बिरादर के नाई हुए का? नाही हो पेलई काका, लड़किनी तब हमरेन सब हियरन ढूंढन है, हमहीं सब पसंद किहन है। आखिर तब का समस्या है? ई सार चपरहा कहत है कि पूरे ग्राम सभा भरे में जतना मनई रहत हैं, छुअट बड़ा सबका, चाहे जौने जात बिरादर के हों, उन्हें बुला के एक्के पाँति में बैठा के खाना खवाओ, सबका एक्के पंडाल में रखो। मने यहू मेर भा है यह गाँव में, हैं? बताओ हमें। जैसा यह पुरवा पर तो खाली ठकुरे बाभन है, वन्हे ससुर कहते तो हमें कौनो दिक्कत नहीं रही। यह सबका बुलाए के एक्के पाँति में बैठाइबे हैं, हम यह कबो हो संभव है, हैं? बताओ हमें। जब भगवान है सबका छुअट बड़ा बनाए के पठाए बाटे, तब यह कहाँ ठेकेदार होइ गए भेदभाव मिटावे वाला, हैं? बताओ, ई गलत बात है कि नहीं? सही तो कहत बात हाल लड़का, आखिर हमहन गलत का बोलत है? जैसे भगवान केहू के माथे पर लेबल लगा के तो पठाई नहीं है कि तू यह जात के हो, तू वह जात के हो। यह दुनिया में आए के बाद ही मुकर्रर हुआ था कि के कौने जात में है। ई दुनिया वाले ई सब पैदा किहिन है, बाकी भगवान तो सबका मनइन बनाए के पठाइन है बाबू। ऐसा हम जात के कहाँ होई, तोहरे पुरवा रहित है, हमरे साथे कौनो भेदभाव तोहरे सब किहा आज तक? बताओ। तोहरे साथे बैठ के खाए हन, मरकाहे बाबू के साथे बैठ के खाए हन, कब्बो हमरे बारे में तोहरे सब यह मेर के कौनो बात नाई किहो। तो जब हमरे बारे में नाई किहो, तो आखिर ग्राम सभा में यहाँ केहू के सींग पूँछ थोड़ा लाग बा? आपन बात यह बीच में ना घुसेरव पेलई। तुहें बचपन से हम जानी, तोहरे हमरे में कौनो फर्क नाई बा। तुहें कब्बो निकृष्ट टहल करत हम देखबे नाई किहन। तब तोहरे ऊपर हमें है पूरा भरोसा। तू आपन बात ऐलान कइके तब बतवाओ। यह बतिया तो तुहें हम समझावे चाहित बा एक मरकाहे बाबू, कि जैसा करमवे से तो तू हमें अपने सथवा बैठा के खाना पीना खवा दियत हौ। अगर यह हम घटिया करम करत होइत, निकृष्ट होइत, मांस मछरी दारू शराब कुल खात पियत होइत, घटिया ही करत होइत, तब तू हमें साथे ठाढ़ होब ना पसंद करते, खाना पीना तो बहुत दूर के बात होइ गए। हाँ, बिल्कुल ठीक कहत बाटे तू। अगर हमारी बतिया तुहें ठीक लाग है, तब एक बात का जवाब और दियो हमें। जैसे तोहरे अपने बिरादरी में ब्राह्मण लोग बहुत जने जनेऊ धारण कइके टीका चंदन लगाए के मांस मछरी खात हैं, दारू शराब पियत हैं, व्यभिचार करत हैं, तरह तरह के घटिया ही करत हैं। उन्हें तो तू अपने साथे बैठा के खवावत हो, हाँ? बताओ हमें, आखिर एक पाँति में दुई भाँत तो तोहरे सब अपने करत बाटे, ओकर बाद उहै बात उ लड़का कहत है तो जबरदस्ती ओका धइके पुहियते हो घर भर मिलकर। जैसे मांस, मछरी, दारू, शराब और तरह तरह के दुर्व्यसन करे वालन से तुहें एतराज है अगर, तब उ तोहरे जतिया में तो बहुत जने करत बाटे, तब वनहु के बराए के अलगट्टे कर दियो ना, हाँ? ई कौन तरीका हुआ कि तोहरे जात बिरादर वाले करें तो सदाचार होइगा, कुल पुण्य करम है, और वह दूसरे जात बिरादर वाले करें तो उन्हें बराई दो, उनके साथे बैठ के खाना खाब पसंद न करो। ये गलत बात है मर का है बाबू, जौन कहा तौन साफ कहा, चाहे जौन कुछ हो जाए। हाँ काका, जैसा जात बिरादर तो करम से निर्धारित होत रहा पहले के समय में। ई तो बाद में जौन है आए, पता नहीं कहाँ के महापुरुष कि वका जनम के आधार पर कई दिन तब से चले लाग। और तोहार लड़का कोनो बियाह गवन करे तो कहत नहीं बा कि जाओ उनके घर में तू रिश्तेदारी करो, तो खाली साथे बैठ के खाना पीना खाए के कहत बा, एकता के पाठ पढ़ावे के बात करत है। अब वका सही बात हुए, मान ले के चाही तुहें सबका, रूढ़िवादी नाई बने के चाही काका, अब जुग जमाना बदल गए है। जुग जमाना बदल गया, तब का तू गोड़वा छोड़ के मुड़वा वाला चले के शुरू कर दिहो है, हैं? मुँह से तो खाना खात हो कि पिछवा से खाए शुरू कर दिहे बाटे हो, बिना जरूरत के बात करत हो। हमर कहे बाबू यस है कि जैसा हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई चार बरन बाटे यह दुनिया में। अब ये चारू तो पहले से आपस में लड़त भिड़त रहत है, उनके बीच में तमाम फसाद चला करत है, ओकर कौनो कमी नहीं है। देख लो, रोजे पेपर में डंडियात है। यह हाल में अगर हिंदू में 75 जात बन जाए, वहाँ मुस्लिम में 100 जने बन जाए, ईसाई में 70 जने बन जाए, तब तो ये फसाद सारी जिंदगी न खत्म होई, दुनिया खत्म हो जाई। यही से हमार तो कहब है कि जैसा अबहीं तक जवन भय तवन हो चुका है, अब वहाँ तो कुछ परिवर्तन हो न पाई। आगे से एकता से सबका एकजुट होकर रहे के चाही, जैसे बहरवासु केहू हमें सबका कुछ बिगाड़ ना पावे। अब हम तो भाई यह कहा, बाकी तोहे सबका आपन हिसाब किताब हो, जस मन कहे तस बैठाओ। हाँ काका, जैसे तू बुजुर्ग हो, अब तू बुजुर्ग होई के अगर यह मेर के कौनो कदम उठाइबो तो ओकर बड़ा प्रभाव पड़ी, समाज में एकता के संदेश जाई, सब अपने आप का अलग थलग ना महसूस करी। यह हाल में तुहें आगे आवे के चाही, तब तुही टंगरी पकड़ के खींचत बाट्यो। अब बतिया तो तोहार थोड़ा बहुत हमरे समझ में आवत बा, लेकिन ये ऐसा मामला है जब तत्काल फैसला ले भरे खाए नाई पेलई प्रसाद, तो हमें कुछ समय दियो 2-4 रोज के, तो हम अपने कुनबा में बातचीत चलाई, चार छह जने सलाह मशविरा लेई, तब ओकरे बाद में यहाँ पर हम फैसला दिया। अरे तो कुछ हम यही लगारे थोड़ा कही थे कि यही लगारे कुल कह डारो, बातचीत कर लियो, बड़के बाबा से बतुआ लियो, रिश्तेदारी में दो चार जने से फोन फक्कड़ कर लियो, जब समझ में आ जाए तब किहो बाबा तू।